फिर आप फोन लगायो। अरे काहे नहीं मानत हो भाई, जब बेर बेर हम मिनहा करी थे आपके यहाँ कि ना फोन लगाओ, तो काहे नहीं मानत हो? आखिर तू काहे बेर बेर फोन लगावा करत हो? तुका कुछ पता है, कलिहे झिनकुआ क अम्मा हमार खाना पानी बंद करे जात रही, तो बहुत कसम किरिया खाएन कि हम लोन न लेबे, पूरा विश्वास दिवाएन है उनका, तब जाए खाना पानी हमें मिला है काल। और एक तू ही हो कि बात समझते नहीं हो। अरे ई गांव देहात होए, शहर ना होए कि जौन तू जेके पास फोन किहो ते तैयार होइगा लोन ले करती। हम लोग कम्मा बसर कइ लीत है, लोन के नाई काम है हमें। तू लागत है हमें मार खवाए के तब्बे रही हो। कसम किरिया खाए के कौनो मेर अबहीं तक बच गयन है, लेकिन तू बचई न देहो। लेत में तो कोई न जान पाई, लेकिन देत में यहाँ सभे जान जाई। जब न दे पइबे तो हमरे घरे अइहो, कहियो घरा कुड़ुक कइ देबे, तोहार खेतवा कुड़ुक कइ देबे। और का करे लिहो रहा, नाई दे पावे के रहा तो का करे लोन लिहो रहा, हमार दुनिया भर बेइज्जती करे में बजिहो फिर। हमें न चाही लोन वोन। का कहत हो? मार्च में छूट रहत है, काहे पैसा देबो तो जमा न करइहो का? देत में तो कोई न जानी, खूब मीठ मीठ बोल के और दे देबो लोन, लेकिन बाद में यहाँ पानी घस बाढ़ी तोहार ब्याज। हम बहुत जन का अपने गाँव में देखा, जे जे लोन लीन, ते सुख से जमा नाई कइ पावा। एक काम करो, अब फोन रख दो, हमरे झिनकू क अम्मा उतई होइहैं। तू जानत नाई हो, साबित करे के परी हम्मे कि केहकर फोन होए, तो हम का बताए देबे? उनसे जब कहबे कि फोने पे यहाँ लोन मिलत है, तो वे मनबे न करिहैं, कहिहैं कि इतना कागज पत्तर ले ले आदमी दौड़त है और उनका लोन नाई मिलत है, तुका फोने पे यहाँ लोन मिल जाई? और प्राइवेट बैंक के लोन के रे दाढ़े न जाए के चाही। ये सब भैया ये मेर फलका मारत हैं कि का बताई। इनके कुल का इतना ज्यादा ब्याज होइ जात है कि जमा कीन करिहो, जमा कीन करिहो, लेकिन ओराबे ना आई कि ओराए जाए। का हो बनवारी भैया, ई कहाँ तोहार फोनवा दिना भर चालू रहत है हो? कहो सार नहीं के, फोनवा हमार चालू रहत है तो तोहार पेट काहे पिरात है? अरे बनवारी भैया, हम आधा घंटा से फोन लगाइत है, लगतै नाई है। रिचार्ज खतम होइगा है और कोनो बात नाई है। ऐसे भैया लोग बताइत है, 2-3 महीना होइगा है, हमें भूजे है सुखवा। ये जब जब फोनवा लगावे तब तब बतावे मोबाइलिया कि आपका रिचार्ज खत्म हो गया है, कृपया रिचार्ज करवाएं। आई ससुरवा हमें बेर बेर परेशान किहे रहा है कि देखो लागत नाई है बनवारी भैया, देखो लागत नाई है। तो जब हम लिहन और चेक किहन तो हमें वही बतावे कि रिचार्ज खत्म हो गया है। आई ससुरवा हमसे यही कहा कि एक्के जगह खाली लागत है, वो नहीं बोलत ही तो फिर रख देत ही। अब वह हमार सुनते नहीं ही तनको बात। तब हम समझाएन कि रिचार्ज खत्म है, रिचार्ज डालो सरऊ हमा। अब वही मेर हमें लागत है कि फ्री होइगा यह फोन। अरे नाही यार, अबही कलिहै फ्री करायन है, इतना जल्दी खत्म होइ जाई? कुछ कहा नहीं जा सकत है, तोर सकलिए मनहूस जैसा है। वह दिना देखे नाई है, विष्णु क अम्मा अबही 5 साल जीती, लेकिन तुहका देखिन बस तुरंते खत्म होइ गई। तो ऊ तो रिचार्ज के बात है। अब ई कौन बात होय भैया, उनके समय पूरा होइगा, वहीं चल बसी, और तू तो हम्मे कहत हो। अच्छा, ऊ कुल बात छोड़, ई बताओ कुछ दाम वाम धरे है? ना पूछो बनवारी भैया, बहुत खराब पोजीशन है। अरे जैसे सकलिए से हम लोग गरीब पैदा भयन है, कुकरौ देखत है तो वहू पहचान जात है, भूके शुरू कइ देत है भैया। वहू का पता होइ जात है कि बहुत खराब पोजीशन वाले होइहैं सब। अच्छा, ई बताओ, पैसा चाही? आए, तू तो यही मेर पूछत हो कि जैसे धरे हो जेबी में, यहाँ अब्बे दे देबो 1,50,000। बक बे, 1,50,000 तो दाएं बाएं हाथ के खेल है। ई बताओ, आधार कार्ड बना है तोर? हाँ, बना तो है, लेकिन ओहमा फोटो नाई नीक है बनवारी भैया। चुप ससुर, आधार के फोटो से का लेना देना बे? आधार के फोटो अगर देखा जाए ना, तो बहुत जन के बियाह बेचारे के न होए। हमहू जब आधरवा बनवावे गए ना बनवारी भैया, तो कंघी लइ गए रहन, क्रीम लइ गए रहन, लेकिन उ कब फोटुइया खींच लिहिस, हमें पता ही नहीं चला कि तनी बार बार झाड़ ली नीके से। अच्छा, उ कुल कहानी ना बताओ, ई बताओ कि पिन कार्ड बना है तोहार? ई पिन कार्ड का होय बनवारी भैया? जाओ ससुरो, तुहें खाली चुगली लगावे का आवत है, एक पैसा क तमीज नाई है तोहरे। अबहीं तू पिन कार्ड नाई जानत हो, और बतुआए लगबो तो जान परी कि कितना बड़ा तू ज्ञानी हो। अच्छा, 1 मिनट। हेलो, हाँ, एक ठो मुर्गा मिल गा है, हाँ, एक ठो मनई मिल गा है हमें। ठीक है, ठीक है, हाँ, हाँ, ठीक है, अच्छा, हाँ, ठीक है, हम पहुँच जाब। भैया बहिनी, यही सारे का देवाई दी लोन और खाई ली बढ़िया कमीशन। सुखे ई बताओ, मौके पर तू एकदम भिखारी हो, और अगर हम तुका 1 लाख रुपए के मनई बनाए दी, तो तू हमें का देबो दोस्त? जा मर्दे, तू परेशान काहे हो? लाख अगर हमरे है तो 10-20 हजार जान लो तोहरे है, तू परेशान ना हो। 10-5 हजार तो तुका हम दे देबे ऐसे बिना गिनेन। लेकिन देखो भैया, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। हाँ, सुने हन, ई तो बहुत पुरान कहावत होए। तो अबहीं 500 धरे हो अपने पास? 500? 500 तो नाई है बनवारी भैया, का करबो 500 के? अरे जानत नाई हो, पहले तोहार पिन कार्ड बनवावे के परी, पिन कार्ड। 100-150 वहमा लागी, बाकी 300-350 अपने जेबे में चला जाई। अच्छा, ई बताओ, घर मा सरसों है? अबहीं देखेव है बनवारी भैया, अबहीं काटा गा है, लइ गए हन घरे मोहारे पइहाँ, वैसे धरे हन, अबहीं पीटिन नहीं गा है। अब तुहीं बताओ, अकेल मनई हम का का कइ पइबे? एक काम करो, हमहू हन सरतियार, चलो पहले लाही पीटा जाए। काहे से कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, और पैसा पाने के लिए पिन कार्ड बनवावे के परी, और पिन कार्ड बनवावे के लिए पैसा चाही, और पैसा के लिए तोहार सरसों पीटा जाई, तब्बे पैसा आई। अब आज हमहू खाली बैठा हन, चलो तोहार लाही पिटवाई ली। अब का करे के, 500 के लाही होइ जाए, बाकी आपन पीटा किहो। चलो अब चला जाए, यही लागे देर न करो ज्यादा। हम तो बहुत पहिले से कहत रहन कि बनवारी भैया बहुत बढ़िया मनई हैं। हे सुखे, ई का हो यार, बोरवा में भर के रखा है? गोहूँ होय भैया, पिसावे करती धरा है। एक काम करो सुखे भैया, लाही पीटा जाई तो बहुत देर होइ जाई, ले चलो गोहुए। अरे बनवारी भैया, ऊ पिसावे करती धरे हन। अरे तुहू पिसावे और कुटावे के मारो गोली, 1 लाख रुपया होइ जाई, तुहू चाउर और पिसान खइहो। एक काम करो, एक बोरा और रखा है, तुहू ले लो और दोनों बोरवा बेच दीन जाए, 500 से ज्यादा के काम होइ जाई। ठीक है बनवारी भैया। टेंशन ना लिहो सुखे, पिन कार्ड तोहार हम एक्के दिन मा बनवाए देबे। बनवारी नाम है हमार, बनवारी। अब हफ्ता 10 दिन मा पैसा आए जाए के खाता मइहाँ, चिंता तनको ना किहो। अब ई चाउर पिसान का मारो गोली, हैं? रोज बनी मुर्गा और रोज आई दारू। अरे यार, गरीबे पैदा भवा गा है तो यहके मतलब ई थोड़ी ना है कि गरीबे मरा जाई। हाँ, इहो काम ठीक है भैया। अब इनका पकड़ेन है सुखे का, अब इनके लोन निकलवाइब, इनके में कुछ कमीशन खाबे। फिर इनके जब पैसा निकल आई तो वहू में से कुछ कमीशन मिल जाई, देख कहबे किहिन ही। और जब एक जन के लोन निकल जाई ना तो अरे तो सब अपने दौड़ दौड़ अइहैं, हमसे कहिहैं, "भैया हमरो निकलवाए देओ, भैया हमरो निकलवाए देओ।" तब अब इनके बाद नंबर लगइबे छेदी काका के। 2, 4, 10 दिन मा ना पैसा के तो बाढ़ ही आइ जाई गाँव मइहाँ, पैसा के बिल्कुल कमी ना रह जाई, सब लखपतिन रहिहैं एक तरफ से। भैया बहिनी, तू सभे ई तो नाहीं सोचत हो कि ये लोग जमा कैसे कइ पइहैं लोनवा कइहाँ बदिया मा। तो भैया पंडित बियाह करावे के साथी रहत हैं, मरे जिए के नाहीं ठेका लिहे रहत हैं। हम खाली लोन करावे के साथी हन, ओका भरे भरावे के साथी नाहीं हन।